बतावा, काहे हियाँ बुलायू हमका? तुहें पता है ना कि हमार स्टेटस ना आए खेती बारी मा आई, लेकिन यह है कि तोहरे प्यार मा हमका आवे का परि गा। एक बात कही ना, हमार भौजी हम पा संकात रहत ही हर घड़ी, और तू वहाँ की फोन धरे के नाव नाई लेत्या। सोचत है 24 घंटा हमसे बतलातिन रहे, बतलातिन रहे। तो वह कहत रहन कि रात में थोड़ा कम फोन करा करा, हम जब जब बहरे बहरे रहब, हम खुदे बतलात रहबे। अरे डार्लिंग, तू कहत हू रात मा फोन कम करा करा, हमार बस चले तो हम तुका रात मा अपने लगे लइके आई। हम कैसे सोई थी, एका कब्बो सोच्यू? केतना परेशान ही तोहरे खातिर। तू तो 24 घंटा यह कह देतू, फोन कम करा करा, अम्मा देखत ही, भौजी देखत ही, हेन देखत ही, तेन देखत ही। और हियाँ तो हमसे पूछा का हाल यह है, कैसे रहत ही, हैं? हम तो अब जितनी जल्दी तुहका लई चलब भगाए के, उतने जल्दी बात बने। काहे से कि तोहरे घरे वाले के हियाँ हमरे घरे वाले बियाह कर न पइहैं। हम सब ही अमीर आदमी, तोहरे घरे वाले यहाँ गरीब, तो जनतीन यहाँ गरीब के हियाँ बियाह होए ना सकत हमार, तो एक्के रास्ता बचत है भागे वाला। लेकिन हमार भैया बहुत दुखी हुए जइहें, अम्मा हमार दुखी हुए जइहें। बहुत अरमान से हमका महटराइन बनावा चाहत यहाँ। अगर हम पढ़ब लिखब ना, भाग लेब तोहरे साथे, तो बहुत दुखी हो जाए। अगर हम महटराइन बन जाबे तब भागब, तो फिर उनका इतना दुख ना होए, सोचिए अपने पैर पर खड़ी हो गया हाँ। और हो सकत हमार सरकारी नौकरी लाग जाए तो तोहरे घरे वाले अपनाए ले, यही लिए तब तक रुका रहा। यह सब कहे खातिर बुलाए रहन है। अच्छा, कौनो बात ही नाई ना, जवन होए फोन पर बात करब, यस हमें खेते सिवाने ना बुलावा करा, ना हमारे एक्को नौकर ओकर जाए के बताए दइहें तो हमरे बप्पा डटबो करिहें कि अपने 100 बीघा काश्तकारी है, खेते में कदम नाई धरते हैं और जाए के गली गली लड़कियन से बतलात हैं खेते सिवाने जाए के। ठीक है ना, हम चली थी, गाड़ी वाड़ी खड़ा कइके आए ही, और तुहूँ जा, नाई तोहरे गाँव वाँव के मनई देखिहें, चुंगली खइहें तो तोहरा और दुर्गति होए। जाई फिर, चली जाई, लेकिन ये माने वाला ना आया हाँ। हमरे तो टेंशन होइ गए, कहत है लेके भागे का। और हमार भैया दुखी हो जइहें, हमार माई दुखी हो जइहें, इतने अरमान से पढ़ावत हैं, हम काव कइले। बच्ची, ए बच्ची, बच्ची। बैठी चिल्ला बुढ़ंचा, बच्ची तोहार अलग दुनिया में लाग ही। लेहे मोबाइल दिन भर लाग रहा, तब जैसे बोला तैसे देखा बूढ़ा कैसे छनछनात ही। अम्मा चला खबवा बन गया है, नहाए धोए के खाए पी ला। अरे खाए तो लेव, बच्ची ना देखात है, कहाँ चली गए? सबेरवा सबेरवा, हम सबेरे से आज अपन बिटिया नाई देखेन। हमरे जीव में पता ना कैसे हड़का में प्यास होत है। 3-4 घंटा होइगा सबेर से उठे, लेकिन एक्को बार उनके झलक नाई देखेन। कहाँ है? पिछवरवा बैठी बतलात ही फोने पर कोही से। अरे तो 4 ही घंटा बतलात ही, कैसे बतलात ही? मानी थी सखिया सहेलर यहाँ कॉलेज में पढ़त ही, बढ़िया टॉप क्लास के पढ़ाई है उनके, तब पढ़त लिखत ही, कौनो बात ही ना, लेकिन 4 घंटा कैसे बतलइहें? इतना के फ्री बाटे। जा बोला लाओ बच्ची का, कही तो चला खा। हम कही थे ना अम्मा कि पढ़ाई लिखाई तो सब ठीक है, अच्छा है, पढ़त यहाँ, लिखत यहाँ, पढ़ावत यहाँ, लिखावत यहाँ, ये सब बहुत अच्छी बात है। लेकिन एक बात हमें जौन ना अच्छी लागत, ई फोने वाला। बच्ची के हमें लागत है कि कुछ गलत फोन आवत है, ये दिन रात फोन, राती में हूँ हूँ करत रहत ही, बतलात रहत ही, देखत रहत ही वीडियो कॉल पे। और यहू जूनी जब देखा जब पिछवारे हुआँ बैठ के बतलात ही, आखिरकार कौनो सखिया सहेलर से बतलात होती तो हमरे सबके आगे बतला सकत रही। अब हुआँ बतलात ही तो का बतलात ही, केहू जानत है कैसे बतलात ही? आजकल जुग जमाना बहुत खराब है अम्मा, तुहिन एक दिन पुचकार के पूछा कि का बात यह है, यहाँ हमरे सामने बतला, कुछ तो कहा। ऐसे कह दा, कह दा यही बात करा करा हमरे लगे, चाहे जैसे बतला, अपने आप समझ में आ जाए। ए मोटका, तू हमका ज्यादा अकिली न बतावा करा, तोहें साफ बताई दी, हमार बिटिया कहूँ कुछ गलत नाई बतलात, पढ़ाई लिखाई के बात बात कहीं बतलात है, हमें सब पता है। अब हमार दिमाग ना खराब करे आवा करा, जब देखा जब बच्ची का नाम है ले ली, तुरंते उठाए लेंगे मामला। अब पूरा उतने बतइहैं। एक बार ये ना सोचती कि हमार सास नंद ही, हमें ऐसा ना कहे चाही, वैसा ना कहे चाही। जब देखा जब हमरे बिटिया के पीछे न पड़ी रहा थी। हैं? तोसे सिर्फ जितना कहेन उतना करा। वह जहाँ बतलात ही, जवन बतलात, हमें सब पता बा। अपने सखी सहेलर से बतलात ही। अतना हमरे बिटिया के पीछे न पड़ा, और ना हम अतना तोका मूड़े पे चढ़ाए ही, ना तरा छूट देहे ही। पतोह हऊ, पतोह कस रहा। हमें पता है अपने बिटिया के कस राखै क है। जा बोलाइ के लावा और कही पानी भर दे, वो नहाए ले, हमहू नहाए ले। हम बोलाए देइत है, बच्ची पानी भर देंगे, तुहू नहाए ले, वो नहाए ले। आ तोहरा कपड़ा छाँट लेंगे, अपना छाँट लेंगे। हम जाइत है चौका बर्तन करे, जौन खाब बनाए न तना बर्तन अकायमान निकरा है, तब तक हम माँजे धोए लेइत ही। फिर मोटकी वह बात करत है, बच्ची काहे कइ लेंगे, पानी तू ना भरे लायक है, तोरे हाथ में जंग लाग है। और रही बात कपड़ा धोत, हमार बिटिया हमार धोती धोए, हाथी अस पतोह रहते हुए, अब आपन कपड़ा काहे धोए? तोहरे बाई बाप ना सिखाए रहे कि ससुरे में सबके खा पानी कपड़ा लत्ता करे के परे? अबे तक तू करत रहू, अब काहे कइ लेइहैं? हर घर बिदकी ना रहा करा, हम बताई देते ना, हमरे मुँह त अंट संट निकर जाए, उल्टा सीधा सुने के राजी ना रहा हर घड़ी। ए अम्मा, मानित ही पढ़त लिखत यहाँ, लेकिन थोड़ बहुत घर के टहल बूत करे के परे। हम मान ला 10 साल से आए ही, हम तो 10 साल से तोहार धोतिया धोते ही, बच्ची के कपड़ा लत्ता धोते ही। अब वहू 20 साल के होत यहाँ, 4 साल, 3 साल के गए बियाह गौन करबू, मानित ही 24-25 तक करबू, ऐसे ज्यादा तो करबू ना, 14 में पढ़त यहाँ। तो एक बात बतावा, वह जइहें तो वह अपने सास ससुर के ना कपड़ा लत्ता धोइहें नंदी के, तो घरा जब धोए रहिहें, कुछ सीखे रहिहें तब तो। अब 2-3 साल बियाहे का है, अब एक काम करा कि उनसे थोड़ा बहुत टहल कराव शुरू कर दा। हर कोई कलमिये नाई डलवावत। यहाँ देख ला, सुकलाइन के पतोह है, कतनी पढ़ी लिखी आए हैं, एमए बीए पास, लेकिन घर का टहल नाई करती हैं। नौकरी पावे वाली बा, थोड़े तब पेपर ओपर पास कइले है बा, लेकिन तब्बो कुल टहल करत है। तो आजकल जमाना ऐसा नाई है, आजकल तो लोग घरे करे वाली, बहरे करे वाली हेरत हैं। ई नाई ना घरन कई के उछिंद कई दा तो इज्जत ही होए, ना कि बहरन कई के उछिंद कई दा। तो एक काम करा, धीरे धीरे उन्हों काम सिखावा। हम तो एक टाइम के अब खाबो बनावता उनका कहबे, सीखे बर पढ़े रहिहें तब्बे तो अपने घरे जाए के सब कई डरिहें। हमें जब करवावे के होए तो हम अपने बिटिया से टहल कराए लेबे, तुहें ओसे मतलब नाई न। तुहें जवन करे के है ओका तू करा। तू खाना बनवा, कपड़ा लत्ता धोवा, खवावा पियावा। आज एक ठू नंदिया है तो ओसे तू टहल करावे का। अब्बे मान ला नंदिया के जगह देवर होत तो उ तोहार चौका बर्तन करौते, तो तोहरे लिए जान ले वह देवर ही। वह मर्द ही घर के, बिटिया ना ही। और अगर कौनो दिक्कत होए ससुरे में, तो माई बाप वका सुनत है ना, तोका कौनो दिक्कत ही ना है ना, तोका तो कोई ना गरियाए, जे गरियाए हमका गरियाए ना, गरियावे दे। तू जा, हम अपने बिटिया से टहल कराए ले, हमरे बिटिया के पीछे पड़े के जरूरत ही ना है ना। हाथ जोड़ के बिनती तोहसे है, जाओ। ठीक है सासू अम्मा, हम तो जाते ही, हमार जौन फर्ज रहा बताए देहन। आगे जब कुछ गड़बड़ होए ना तो ना बताए, तो चल आयो कि कहीं से यह घर में रहत रही, का बतावे लायक ना रही। और हम अब बच्ची के बोलावे ना जा, जा वहीं पिछवारे बैठी यहाँ सफेदा के पेड़ तरे, जा बोलाए लावा। हाँ, हाँ, ठीक है, जा हम बोलाए लेब। जब देखा जब हमें नौकरानी बनाए रही है, उनका रानी, इनके बिटिया सोने का, हम माटी का ही। ये दुलारे से पैदा किया, हमारे माई बाप ऐसे फेंक दे रहे हैं। चला कौनो बात ही नाई ना, सास नंदी हो, लेकिन इतना बड़ा का मूड़े चढ़ाया, हमरे सब नाई पढ़त लिखत रहे ने। इनके बिटिया तनी बीए में का पढ़त है, बड़ा भाव खाती हैं, जैसे लागत है एकरे पढ़ैया के बाद कमिश्नर होइ जइहैं। अरे बहुत जनी बीए के है डोलत हैं आजकल, कोई पूछत नाई है, बेरोजगारी का आलम इतना ज्यादा है। एमए बीए का तरी है, अरे जब कौनो कंपटीशन का तैयारी करत ही होए और वहमा पास करत होए तब जाना आजकल कि कंपटीशन पास ही नौकरी लाग जाए। अपना बहुत हम कही थी जौने दिन कोही के लेके भगिहैं ना वही दिन बूढ़ा मूड़ पिटिहैं। अबहीं नाई जनती, हमरे सब 24 घंटा देखत ही रही थी, अपना दुआरे बैठी राम राम जपत ही, और बिटिया का बढ़ावा देहे हैं, मन बढ़ई कराए हैं। भाई से ना कह सकित उनके कि भाई से कह दिए, अब्बे कहिए कि हमरे बिटिया का अपना देखे जा रहा थी, तो मर्दवा से चुगली खात ही। ससुर हइये नाई है हमरे, ये बूढ़ा भए हैं तानाशाह, सास ससुर के दोनों के रोआब झाड़े हैं। चले हम आपन बर्तन सर्तन माजी, भरिहैं पानी बच्चिया, त ये नहइहैं ना, आज बूढ़ा बैठिन रहिहैं, हमहू का ना है। अरे डार्लिंग, अब चले दा, हमरे एक तो भूखो लाग गा है, अब अम्मा के आवाज हुआँ से आवत है, अम्मा बहुत देर से बच्ची बच्ची चिल्लात ही। बहुत देर होइ गए, सोए उठेन जब से पीछे लाग है, ना मंजन के है, ना दतुइन के है। अब्बे अम्मा हमरे रिसियाए लगी हैं कि हमार बिटिया चाह पानी ना पाइस। अरे नाय नाय, हम पर नाय रिसियाती, भौजी पर रिसियाई कि बच्ची का अबहीं चाह पानी ना दियो। अब भौजी का कइले, हम जब चाहिए नाय पिए लायक, अब मंजन वंजन नाय किहे तो। उठेन जैसे देखेन तो मिस कॉल पड़ी रही, तो चली आई एहरी, चली बतलाए लेई। अब बात करत करत कब 10 बज गया, पता ही नाय लाग। 6 बजे से लाग यही तोहसे हम बातें मा। अब जाए दा। अच्छा ठीक है, वहीं मिलबे ना? हाँ ठीक है, हम नाय मिलवैया रहे, काल्हे मिला रहे, रोज रोज ना मिला करा। का? हाँ, वही गनवा के निहार। मिलने से डरता है दिल, इकरार हो न जाए, ना मिलो, ना मिलो, ना मिलो हमसे ज्यादा, कहीं प्यार हो न जाए। बच्ची, ए बच्ची, माई नहीं के, सब ऐसे तोहें देखे जरत रहत है, और तू और जरावे वाला काम करा। लेके फोन चली आ सखी सहेली जौन बतला। ठीक है, रखो सहेली फोन, हमारी मम्मी जी बुला रही हैं बार बार हमको। कौन सहूर माई तोहार? जब देखा जब बच्ची बच्ची चिल्लात रहत। का होइ गा है तुका? तू जा नहा खा, हमें जब टाइम होए तब नहाए खाए लेबे। तनी के बात करत रहा सखिया सहेली से, गाँव के गंवारपन वाली भाषा में बोले लागा थी पीछे से, है नहीं तो दिमाग खराब कर दिया थी। अरे बिटिया, काहे रिसी परत यहा? काहे का? कैसे बतलाती रहू, जौन डिस्टर्ब होइगा? अतना बात कही ना करा करा। सबेरन से तोहार भौजी कहत रही, सबेरन उठ के फोन लेके बाहर गई, तब से ना आई। अच्छा, तो तोका भौजी सिखाए भरे यहाँ। अब हमें पता चला। वो मटका आए के तोहसे कही गई कि बच्ची वहीं बतलाती है ना, तब्बे बहुत चुंगलही है मोटकी। पता नहीं कैसे मोटान जाती है, इतना जरत है लोगन का देखे। मनई कहा जर तू कहा, मनई कभो मोटाते ना है, लेकिन ई का जानी कहाँ दिन दूना रात चौगना मोटान जाती है। हमरे ऊपर नजर रहत है, घर में टहल ना कर पौती, हमरे ऊपर नजर राखे हैं। अरे बिटिया, वह ना आए रही कहा है हमसे, हम ही बच्ची बच्ची चिल्लात हैं तो वह कहीं पिछोरा बतलात ही फोने पर। अब अतरा तो कोई भी घर में रहे तो बताए, अब जब पूछेन उनसे तो बताई, हमें कोई ना सिखाए भर सकत, हम बल्कि उनका डांट के भगाए दे कि हमरे बिटिया का देखे ना जरा करा, हमार बिटिया जैसे मन कहे तैसे रहे, न जानी के ससुरार काल का मिले, हियाँ तनी के सुख से रहे तो ना रह पावे। चला तू नहाए धोए लीन जाए, खावा जाए दोनों जनी चार कवर। सथवा बैठ जात हू बच्ची खाए तो तनी पेट भर खाए ले थी। चार कवर खाए ना ले तू पेट भर के। राम कहानियाँ सुनाओ तो कोई सुनाए वाला रहत नहीं। तो हम बैठी रही सथवा तो हम हुकारी भरी थे। तोहरे सारा इतिहास याद आवत है जब खाए बैठा तू कि हमरे जमाना में नून अटत रहत, तेल ना, तेल अटत रहत, नून ना। अब कोई सुनैया रहत ना, भौजी परस के आपन लेके भीतर में चली जाती, अपना खाती। तू अकेल परत, यह लिए हम हेरा थू। लेकिन एक बात बताई दी, हमरे भरोसे ना रहा करा। आपन आदत बनाए ला अकेल खाए के, हमार जब जीव कहे तब खाबे, जब हम फुर्सत पइबे। कवन टहलिया तोहरे जियरा का है जौन फुर्सत पउबो? पढ़ाई लिखाई तू रात के करत हू, कॉलेज में करत हू, संझा के 4 बजे से करत हू। अरे बहिनी, सबेरवा तनिक बैठ के सथवा खातू तो ओमा तोहे कौन टहल भई गए? यह फोन सोन बतलात रहत हू, मने फोन अतना पियारा होइगा कि महतारी के साथे 10 मिनट ना बैठ सकतू। हम अम्मा तुम्हें 100 बार समझाए देत है कि हमरे पास बहुत टहलिया है, फोनवा है, का करबू? हम जात है अपन फोन चलावे। अबे हम नाय खाइत है, अबे हमारे एक ठो और फोन आए, ओकरे बाद हम नहाबे तो खाबे, जा तू नहा खा। हमार बिटिया इतनी बिजी भई गे फोने पर कि तनी के 10 मिनट हमरे साथे खाए ना सकत बैठ के, ना ससुरे के फोन, ना नैहरे के फोन। ये तो मामला हमें कुछ ज्यादा ही गड़बड़ लागत है। हमें ई लागत है कि कहूँ दुलार पुलार में ये इतना ना बिगड़ जाए, कहूँ सच में हमरे पतोहिया के बतिया सच हो जाए। हमार बड़ी टेंशन होइ गया है अब। का बा अम्मा, खायू आयू? कस बैठी अहा? अ मुँहा काहे लटकाए अहा? का बताई बेटवा, हम तो बड़े असमंजस मा फंस गए ही। हम बहुत दुखी ही, आज हमें बड़ी टेंशन होइ गए। आज तक दुलहिनिन कहत रही, लेकिन अब हमरे ई जीव मा होए लाग कि का कह सकी थी हम अगर सच मा ऐसे होइ जाए तो। का होइगा माई, का होइगा? अरे तोहार बहिनिया, अब जनते अहा पढ़त लिखत ही, टच वाला फोन लेहे अहा। अब ये एतना एतना देर बतलात ही, 4-4 घंटा तक। दुलहिन हमसे कहत रही कि रातों का 2-2 बजे तक इनके कमरा से आवाज आवत रहत है, लेकिन हम उनका डांट देई थी कि पतोह होई के हमरे बिटिया के बदनामी करा चाहत ही, यह लिए उनका डांटी दी थी। अब आज 4 घंटा होइ गए इनका पिछवारे बैठी बतलात सफेद अख्तरे। और जब हम बलायन कहियो आवाज तो आई, फिर हम पा गुस्सा देखावत हियाँ। हम कहे चला खाए पी ले, तो कहती हैं हमरे फुर्सत नाहीं ना, जब हम कबो फोने छुट्टी पाइबे तब खाबे। तो ये तरह तरह फोने का करत यहाँ, ये का पढ़ी लिखि लेइहैं? हमरे ना समझ में, जब हर घरी ये फोन बतलात रहत ही तो अब केसे बतलात ही, के बिटिया तरी फालतू है। अब हमरे तो अब चिंता धइ लेवा भैया, हमार अब ना खाए पिए के मन कहत है ना कुछ। ए माई, एका तो हमहू नोटिस करत रहेन। अब तोहसे का कही, नाय कहेन कि घर मा फिर तू बात बनौबू कि दूनो परानी देखे जरत हैं, लेकिन बाजार मा वही दिन हम स्कूटर से आवत रहेन तो कोही के साथे ये मोटरसाइकिल पे बैठी जाती रही यहरी से कॉलेज का। हम जब देख लेहन कि बच्ची नहीं अही तो हम आपन स्कूटर दूसरे रहता कहीं घुमाए लेहन कि जौने ये जान लें कि हम नाय देखत अही। और इनके चाल चलन हमें कुछ कम ठीक लागत है, लेकिन हम बोलत नाय ही। हम बियाहे के बातचीत चलाउब शुरू कइ देहे रही, और जैसे नीक लड़का मिलत है हम शादी कइ देबे। हम तोहरे कहे न बाजब कि 2 साल अबे न करब, 3 साल न करब। हाँ, हाँ, बिल्कुल भैया, यह हम कहबे रहेन, हमरे दिमाग में यह बात आ रही कि का करे हम लड़ाई झगड़ा करी, का करे हम विरोध करी, हम सीधे बियाह गवन न कइ देई, तो हम अब बियाहे करे हमहू आई गए ही। अब इनके बियाह गवन कइके छुट्टी करा जाए अपने घर का, हमरो सब छुट्टी पाई बदनामी से। ना इनके बाप का बड़ा दुख होए उनके आत्मा का कि हम मर गए, हमार बिटिया अस अस होइ गए। बहुत ज्यादा हम दुनिया के बिटियन का कही आए ही, अपने का ना बर्दाश्त कर पाइबे। अम्मा, ए अम्मा, ना खाए, हमरे बहुत जोर भूख लागे। चला खाए को तो खाए ले, ना हम जात ही खाए, तोहरे सब आपन बैठा रहा। ई मोटकी तो खाए खाए जीव हमार कचवाए बाय। एका न जानी कतनी भूख लाग रहा, जा तक परस के खाए ले, हम कुछ जरूरी बात करते हैं भैया से। काहे एतना तरे भी ना खेबे, 10 बजा है, जा कुछ खाए ले तब तक। हम अबहीं नहाब, माई नहाइहैं तब खइहैं। और बच्ची खाइस वाइस कुछ कि नाय? बच्ची ना खइहैं ये जून, कहत यहाँ कि हम अबहीं 12 बजे तक का फ्री ना आई, ओकरे बाद उठब, नहाब वहाब, तब खाबे, अपना परस के खाए लेबे, हमरे चक्कर में ना रहा। तीन चक्कर गए कमरा में पहुड़ी बतलात ही फोने पर। फिर देखा भैया वह फोन, बोला तनी पूछा आज कि का बात यह है। अंजलि, ए बहिनी, अंजलि, अंजलि। अच्छा ठीक है, रखा सहेली फोन, हमार भैया हमें बुलावत हैं। ना, ना, फोन ना रखे, के के फोनवा आया, कौने सहेली के, ला हमसे बात कराओ, पूछी उनसे कि घरे उनके टहलवा बूत ना आया है, सबेर होइगा तब से फोन पर लाग जात हू। ई बतावा, तोहका हम मेहनत मजदूरी कइके कथक ताईं पढ़ावत है, कौनो तू नौकरी पाई जा, मजबूत होइ जा, आपन हाथ गोड़ पर खड़ी होइ जा, लेकिन तू काव करती है, फोने दिन भर चलत रहा तोहार। ना, ना, वे कोई लड़का से नाहीं बात करती। रखत है सहेली। चलो, वे लड़का से बात नाहीं करती तो नंबर बतावा उनके। हम तोहरे भौजी के नंबर से मिलवाई थी, तोहरे भौजी से बात कइके पूछी थी, कहाँ के सहेली अही तोहार, हैं? जब देखा तू सहेली के साथे जाती है, जब देखा तू सहेली से बतलाती है। भाई, अतरा महंग महंग कापी, किताब, कपड़ा, लत्ता सब करत ही, अपना फटा पुराना पहिर के कौनो मेर गुजारा कइके हमार बहिन अपन पैर पर खड़ी जाई, उन्हें अच्छे घर मा शादी ब्याह कइ दी, तो हमरे पिताजी का खुशी मिल जाए कि हमार बिटिया सुखी है, मरत मरत वो बच्ची बच्ची कह के गए हैं, अब आज तू यह मेर करती है। भैया, तोहार कहे के कौन मतलब बा कि अब तू हमार मोबाइल चेक करबा, हमरे पीछे लगबा, हम कैसे बात करत ही, कैसे नाय करत ही? सखिया सहेलर से दुनिया बतलाती है, हमहू बतलात ही। अब हमरे पीछे पड़ गया है दोनों परानी, हमें सब पता है। अम्मा, देख ले इनका, ये भौजी के सिखाए में लग गा हाँ, हमरे पीछे पड़ चुका हाँ। अबे तक भौजी देखे हमें जरत रही, अब भैया हमें देखे जरे लाग हाँ। हम कहाँ चली जाई? हमार पापा ना आया हाँ, महतारी हमार कितना विरोध कैले। अब हमें तो यह घर मा गुजारा नहीं है। भैया तोहें देखे ना जरे लाग हाँ, ना हमार भौजी सिखाए हाँ, और भौजी उनका सिखावे ना जाती। एका तो हम अच्छे से कह सकित, हमार पतोहिया हमसे बेशक कह दे, लेकिन हमरे बेटवा से तोहरे खिलाफ एक शब्द नाय कहत है। और कहती होए तो कौनो गलत नाय कहत है, कौनो जरती नाय। काल का नाक कटे तो पतोहियो कटे, हमरो कटे, बेटउओ के कटे, समझू नाय? एक जन का ना कटे। अब घरे में रहिए तो सबका सबके मामला से मतलब राखे के पड़े। तू सीधे फोन के नंबर बतावा, मिलवाए के हम बात करबे। मान लो तोका भौजी पा हुआ है, हम बात करब, हम पता लगाउब कैसे बात करत हमार बिटिया। मने अम्मा, तू अब भौजी क ओरियो जाबू, तू भैया क ओरियो जाबू? हम आज बहुत दुखी होइ गए कि हमार भैया हमका बहुत प्यार करत रहे, आज हमार भैया हम पा उंगली उठावत है। आज तू अपने पतोह के पक्ष में होइ जाबू। सही कहत है कि सास पतोह एक्कै होइहैं बाद में, तो वह होइ गऊ। हम ना जानत रहन तू हमरे साथे चाल खेलतिया। हमका ना मोहातू, हाँ, तू हमें ना मोहातू, बिल्कुल ना मोहातू। हम मोहाइत है या ना मोहाइत, उ तो बाद के बात है। हम तुका कुछ फांसी ना चढ़ावत ही, हम तुहें सिर्फ ई कहत ही कि फोन दे द्या आपन, लम्बर निकार द्या। उ लम्बर हमार बेटवा मिलाए के पता कैले कौने सहेली से बात करत हू। और आज संझा की कौने सहेली से तू मिले जात यहाँ? भैया लइके तोहका जइहें, उनके घरे छोड़ के अइहें। जब तू उनके हियाँ बोल बतलाए लू, फोन कर देइहें, भैया स्कूटर से तोहका लइके अइहें। अकेल जाए कौनो जरूरत नाहीं ना। हम केहू के साथे न जाब, हम जाब तो अकेले जाबे। हम आपन फोन कोई का न देखौबे, केहू का न देखौबे। काहे का हम आपन फोन देखाई? केहू हमका आपन देखावत है? हम कोई के न देखाउबे। हमरो आपन पर्सनल लाइफ है, हम आपन फोन काहे कोई के देखाई? देखा बिटिया, अब तो तू हमें गलत नजर आवत यहाँ, ना हमा बेटवा के, ना हमा पतोह के। हमरो बार ऐसे घामे में नाय पाक है, हमरो बार जिंदगी के अनुभव से ही पाक है। तू फोन लइके अकेले में बतला, तू राती का आधी आधी रात तक बतला, हूँ हूँ करा। तू कौनो बिटियन के साथे कॉलेज न जा, अकेल जाए कोशिश करा। तू देर से लौट के आवा और तू सहेली से मिले अपने भाई के साथे जाए से इनकार करती है, अपने फोन में से नंबर दिखावे का, तो ई सारी बात तोहरे खिलाफ है जाती है। एकर मतलब है तोहर चाल चलन बिगड़ चुका है, जवन तू घर वालन से छिपावत है। जे सही होत है, उ अकेले में कबहू बात बात कहीं ना करत है, उ पूरे घर के सामने बात करत है, बल्कि स्पीकर पर करत है। और जे छुपाए के बातचीत करत है, उ जान ले कुछ न कुछ गड़बड़ करत है। तो एहमा अब तो तोहका ना तो फोन मिले और ना तू अब कौनो सहेली खिया जाबू। अब पेपर दे जाबू, भैया तोहार लइके जइहें, पेपर देवइहें, बस। हम सब समझ गए ही बात। एहमा भौजी सिखाई भैया का, भैया आए के तू का सिखावत हाँ। अब भौजी के जब ओहपा नाय चला, तोहपा जोर, तो भैया का भड़का के अब सिखवावत यहाँ। जानत रही कि हमरे बाती के अम्मा पर असर नाय पड़त है, तो भैया से कहवावत यहाँ, जौने हमार फोन छीन उठे। अब वह बात यह अपना टच चला, हम ना चलाई, जलन के मारा आज सब करत यहाँ भौजी, हमें सब पता आया। एमा जलन के कौनो बात ही नाय ना, भौजी कुछ ना कहे हाँ। अच्छा, एक बात हम कहा चाहित है बच्ची कि तू एहमा भौजी के ऊपर कुल इल्जाम लगावत कि भौजी अम्मा का सिखाई, भौजी भैया का सिखाए के तब करती हैं। हम ई जाना चाहित ही कि तुहका यह गांव के बहरे से लई जाए के लिए के आवत है और लाए के छोड़त है के? रोज कॉलेज तू मोटरसाइकिल से जात हू, एका तोहार प्रिंसिपलो हमें फोन कइके कह चुका हाँ, और एका हम अपने आँखियों से देख चुका ही, गाँवों के दुई चार मनई हमसे कह चुका हाँ। हम ई जाना चाहित ही, उ सहेली आय कि सहेला आय? अब एहमा भौजी तो ना गए रही गाँव के पीछे तोका देखै, भौजी तो घर में देखा थी ना फोन में बतलात। ई बात कहाँ से हम जानित है? वह हमरे सहेली के भाई, हमार सहेली जब कॉलेज पहुँच जाती तो हमरे ताईं गाड़ी पठवाती। सहेली के भाई हैं, सहेली के भाई का तू कहुनियाए के बैठी रहू, दुनो तरफ गोड़ कइ के बैठी रहू, और उनके कांधे पा मुँह धइ के, अब का कहि दी हमार बहिन यहू, का करत रहू तू? फोटो तक हम खींच के मिली है हमका। अब कुछ कहवाऊ ना, चुप्पे जाए घर मा पहुड़ा। अब तुहैं ना पढ़े के है ना लिखे के है, पेपर बाकी है, जाबे हम पेपर देवाई देबे, घर से पढ़ाई करा। और फोन सीधे से अम्मा का पकड़ाई दे, अब कौनो फोन के तुहैं जरूरत ही नाहीं। ई का सुनत ही बच्ची हम? यह तोका हम 30,000 के फोन देवाएन है, यह करे खातिर? और कहत रहू हम महटराइन बनबे, यह महटराइन बन रही है तू। के आयो निमहुर काटा, भवानी काटा, हमरे इज्जत पर हाथ डारत है। वह ठरक्की के पुरवा के सुकुल के लड़िका आए, हम उनसे बहुत प्यार करी थी, वह हमसे करत है, हम उनके साथे भागे वाली यही आज संझा का। का? अरे मोरी माई, तबे तोहरे आज फुर्सत ना रही खाए का। हद होई गए। आज अगर हम दबाव ना डारे होई त तू भाग गए होतू। दुलहिन, इनका लइके घरे में जा और इन पर नजर रखा, कम घर अंदर से जजीरी चढ़ाए रहा, ताला लगाए रहा, ये जाए ना पावे। अब भैया, तू ठरक्की के पुरवा जाए के वह लड़का से बात करा, भगावे के कौनो जरूरत नाय ना। जब ठीक ठाक सब बात होए, जातो बिरादरी के, वही साथे इनके बियाह कई दा और छुट्टी मिले। अम्मा हो, उ इनसे बियाह न करी। हम ठरक्की के पुरवो जाए चुकेन, वह लड़का और वह घरे वालन से ओकरे बातों कइ चुकेन। उ इनकार कइ दिहिस, न होए इनके सामने फोने पा बात कराए देई। ऐसा ना हो सकता है भैया, उनके साथे बियाह ना करे के मारा है, कहा तो ये कई के बात देखावा, वह हमसे बहुत ज्यादा प्यार करत हैं, हमका अपन जियरो देका तैयार हैं। अच्छा रुका, हम बात कराए देई थी। हेलो, हाँ भैया, हम अंजलि के भैया बोलता ही, जौन परउँ तुसे मिला रहेन है। हाँ, अंजलि के बियाहवा भैया तोहिन से करा चाहत रहेन, परवो बात कहे रहेन त तू इनकार कइ देहे रहा। आज का कहत हा, पंडित से बिचरवाए ली तोहार नाम और इनके? तोहरे सब दलिद्र भिखारी गरीब लोग हैं, अपने बहिन बिटिया के बियाह हमेशा अमीरन के घरे काहे करा चाहत है? तुहें का लागत है कि तोहरे बहिनी के साथे हम बैठित उठित ही, घूमित टहरित ही, खाइत पीत ही, दोस्ती कए राखे ही, ऐश करत ही, मौज लेत ही, तो तुहें का लागत है कि बियाह हम कई लेबे? अरे, आपन इज्जत बचाए के कहूँ दूसरे जगह बियाह कई दा। हम तोहरे बहिन से प्यार व्यार ना करित, सिर्फ उनका गुमराह करत ही, गुमराह, समझे ना? और हमरे हियाँ बियाह करे के सोचे ना, कहाँ धरती, कहाँ आसमान, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। हियाँ हमरे पाँच ठो ईंट के भट्ठा, 10-10 ठो गाड़ी चलत, यहाँ इतना हम अमीर ही, अपने माई बाप के अकेल, कहाँ तोहरे झोपड़ी, और वह दलिद्र खियाँ हम बियाह करबे, बारात लइके अउबे, हमार कुछ स्टेटस मिलाए है। और तू अगर सोचबे कि हमका फंसाए देबे, तो थाना वाना सब हमरे मुट्ठी में है। फालतू बकवास करे के लिए आज के बाद फोन न किहा। और तोहार बहिन जौन सोचत है भुअर भुअर बिया, बड़ी सुंदर है। अरे वो भुअर की कुकुर कैसी है, चाटे पर हाथ है सिर्फ। वका एक पिज्जा खवाए दा, चाहे जौन कइला। आज के बाद फोन ना मिलाए देहा, नहीं तो तोहंगो से हमार दुश्मनी हो जाए। और जनते ना, ये एरियो में केहू हमार उ ना है, सब दुनिया कांपत है। तोहरा हाथ गोड़ तोड़वा के धरे जब फालतू किहा तो। ई कैसे बोलत है? यही कह रहे हैं कि हम तोसे शादी करबे। हाँ, तब हम इनके साथ रहना। मैं अब धोखा दिया था, मैं धोखा दिया था। अब सुन लिहू ना, अब जा हियाँ से, चुपचाप घर मा पहुँच जा। ई परव हमें जान से मारे के धमकी दीस लड़िका। आज देख ला, फोन पे कहत है तोहार हाथ गोड़ तुरवा दी। का चाहत यह कि बाप मरि गा है, भइवो मार डारा जाए? अब अगर होश मा ना रहिउ तो ठीक ना होए। और हमरे अब पूरी बात समझ में आइ गए कि तू अम्मा का गुमराह किहे रहू कि भौजी हमसे जलत ही। यही आड़ मा तू 2 साल से खेल खेलत गया। चली जा घर मा, नाहीं अब हम तोहार हाथ गोड़ तूर देब। हाँ बेटवा, तू संभर के आया जाया। हे हमार लाल, तुहिन हमरे आँखी का चिरागी है। बिटिया सिटिया का अपने घरे विदा होई के चली गई, हमार ठे पतोहिया कहाँ चली गई? हमार बुढ़ापा के पार करे? हमार पतोह सही मा सच्ची बात कहत रही। जा, जा तू सब नहा का, इनका समझाई के रखा। हम आज के बाद अपने पतोह के हर बात मानब। कभो कभो अपने पतोह के या अड़ोसी पड़ोसी के बात पर ध्यान दिए के चाहिए। आज हमार यह होत है, हमार पतोह 2 साल से कहत है, "मम्मी, बच्ची के चाल चलन ठीक ना लागत," लेकिन हम कही थी, "सास नंद के जलन निकारत है।" लेकिन देख ला, हमरे सामने कतना बड़ा परिणाम आइ गा है। तो आप सबके अगर लड़िका के बारे में केहू कुछ कहत है, तो बेशक ओका मानी ना, लेकिन ओकरे पीछे का कारण है, पता जरूर लगावा कि बिना कुछ देखे केहू ऐसे ना कहि दे। हम आँख मूंद के भरोसा करत रहने, आज ये भागी गए होती अगर पतोह हमार सबेरे बात ना खोदे होते, और आज हम अपाड़ी ना होई। तो आप सब बताइए, बात सही है कि ना है? बिटिया बेटवा के ऊपर ध्यान देब बहुत जरूरी है। आँख मूंद के भरोसा ना है, और कौनो अफवाह उठत है तो कुछ ना कुछ पीछे सच्चाई जरूर रहत है। ई बात सोच के पता जरूर लगावें। वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट जरूर करें।